आखिर गए तो गए कहाँ हरामजादी, सुबेरवे से गायब ही। खाना वाना नाहीं बनी का? यह का करत ही है? यह का करत ही रे? कुछू करित बाटे, तूसे का मतलब है? तेनो तो भगावत रहे कि जाओ हमरे घर से भाग जाओ, तूसे कौनो मतलबे नाहीं है। तो अब का करे, हेरे आयो बाटे हम। हमें मर जाए दियो, हम जिंदा नाहीं रहा चाहित बाटे। अरे हरामजादो, हमार कहे मतलब ई बाटे कि अबही तोहरे नैहरे बियाह एक महीना बचा बाटे, तो आजिन से जाए के का करबो हुआँ? अबही तो केहू नात बात ना पहुँचा होई, तू ये कुकुर घटी पहिले पहुँच जाबो हुआँ जाए के। महीना बचा बाटे, हमहू जानित बाटे, लेकिन कल्हे से हमार अम्मा फोने फोन मिलाही कि बहिनी कब अइबो, कब अइबो, चूल्हा चौकी ना होए कि वैसे होइ जाई हुआँ। बड़े आए हो अकिल दियत बाटो। मेहरारू हो तो पता चले कि कौन कौन काम अम्मा लागत है पहले से नहीं। हम ई नाहीं जान पाइत बाटे कि पूरे नैहरवा में यहाँ तू चार पांच बहिन बाटी, तो तू ही एक ठो सत्यार बाटी कि हाँ, मतलब तू ही पहले पहुँच जाओ और सब काहे नहीं गई। एक चार हम ही कर लिए बाटे तो हम पहले पहुँचबे ना कि वैसे पहुँच जाइए। तब की बिहावा में यहाँ भैया के रे, लड़कवा के रे, हमार बड़की दीदी करी ना, अब की हम करबे, तो पहले हम पहुँचबे कि वह पहुँचिए? बड़े आए हो अकिलदार बनत बाटे हो। भेजो तो गलती, ना भेजो तो गलती। एक काम करो भैया, तहार मन कही तो जायो और तहार मन कही तो ना जायो। हमें तोहरे हुआँ नेवतो ही करे जाए बाटे। साले के यहाँ दिमाग खराब है हमारा, हाँ?